मैया कहवा लगायो बड़ी देर, भवनवा मा आवा चली। हो मैया कहवा लगायो बड़ी देर, भवनवा मा आवा चली। आवा चली मैया आवा चली, आवा चली मैया आवा चली। हो मैया कहवा लगायो बड़ी देर, भवनवा मा आवा चली। हो मैया कहवा लगायो बड़ी देर, भवनवा मा आवा चली। तोहरे बिना मैया पंडित ना आवे। का जानी कहाँ चली गई बूढ़ा। का बताई बहिनी, हमरे कुछ समझे में आवत नाई ना कि आज हम काव बनाई। आई हाँ बहिनी, बूढ़ा अउती त वनही से पूछ लीती कि काव खइहैं काव नाई, त उहै बनाई लीती। नाई बहिनी, जनती नहीं है हमरे बूढ़ा का सहूर। वनके मन का खाना नाई बना रहत बहिनी, त थरिया वरिया बहावै लागाथिन। हाँ, राम थे कहत है बहिनी, जैसा से बुढ़ाती ब्या बुढ़िया, तैसा से छठियाती ब्या। हाँ? लेकिन बहिनी कुछ हुए, बुढ़िया हमका मानत है बहुत। और वही के मारा बहिनी हमहू अपने बूढ़ा के बहुत मोहाई थी। यही के मारा बहिनी हम बूढ़ा के पसंद के खाना बनाई थी। आई हाँ बहिनी, जबले जियती हैं तबले वनही के पसंद के बनाई खवाई दी। ओकरे बाद कई दिन जीबे करिहैं बेचारा। ना रहिहैं त जवन मन केहे तवन बनउबे खाबे करब, हाँ नाही तो। आ जरे जाए बहिनी, बतलाए के चक्कर मा बहिनी हम अपन चौरव नाय बीनी पाएन। लावा हाली हाली चौरा बीनी नाय, यही बतलाती रही जाब। ला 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 ला। बड़की जीजी, के बलाइस बहिनी? अरे बड़की जीजी, पछावा देखा। अरे ललका दखिनहा बहिनी, अरे हे बड़की जीजी, हमरे सब साड़ी खरीदे है लहंगा वाली। देखा त जीजी, नीक बा कि नाय? अरे मोरी मैया, यतनी बढ़िया साड़ी। अरे जीजी, साड़ी ना हुए, लहंगा हुए, लहंगा। हाँ जीजी, अब की करवा चौथी हम पहिरे ताई हम लहंगा लेहे हई। हमहू लहंगवे खरीदे हई जीजी, देखा हमार वाला नीक बा कि दखिनहा वाला। अरे मोरी मैया, यतना नीक नीक लहंगा कहाँ खरीदे हरे ललकी दखिनाही? अरे बड़की जीजी, यही गौवा मा, यही गौवा मा आए रहे बेचे वाले। अबहीं इहे जाता यहाँ। जा भतार काटिन है मशीनिये, हमका नाय बताए पाई हूँ। बतावा, अकेले अकेले खरीद लिहू दोनों जनी, अब हमका नाय बतायू। देखियो ललका जीजी, देखियो, यही के मारा तुमसे कहत रहन है कि चला बड़की जीजी से बताए दिया जाए। मुला तू ही नाय बतावे दिही हूँ। अरे दखिनाही, हमें बतावे में कौनो दिक्कत ही नाय रही। मुला जानत है दखिनाही, अब्बे हम जीजी से बतावे आइत, त जीजी हमहिन से पैसवा मांगतीन, कहतीन ललकी दई दे, हम खरीद ली, त तहिका बाद में दियब। और थोरे थोरे दियत दियत बहिनी साल भर लगाए दियाथिन, साल भर। के अपने पैसा दई के रोज रोज इनसे मांगे, न दिए न कुछु। देखा जीजी, जब कलिहा संझवा घसिया छोले गए रहे हो, तो तू कहती रही कि हमरे एक्को पैसा हइये नाई ना कि हम जहरव खाए ली। हाँ? तो जीजी वही के मारा नाई बताएन हमरे सब तुमसे। हमरे सब कहेन जब बड़की जीजी के पैसा वही नाई ना, तो कहाँ से लहंगवा खरीदी है? का हो ललका जीजी, यही के मारा तो नाई बताएन है? हाँ जीजी, वही के मारा नाई बताएन, सही कहत है। अरे जीजी, तू टेंशन ना लिया, लहंगवा वाले फिर अइहैं परसों। परसों फिर अइहैं? हाँ जीजी, अबकी और बढ़िया बढ़िया लहंगा लइके अइहैं। फुरै रे दखिनाही। और का जीजी, हम तो एक ठो खरीदे है, अबकी दइया और नीक आए तो एक ठो और खरीद लियब। एक ठो हम पहिरब और एक ठो अपने छोटकी बहिनिया का दई दियब। देखत है बहिनी, हियाँ हमका अपने की ताई नाई आटत बा, और ललकी दखिनाही अपने बहिनियों की ताई खरीद खरीद धई लियती हैं। तो जीजी बतायो नाय, लहंगवा ठीक बा कि नाय? अरे बहिनी, एक नंबर लहंगा खरीदे है दोनों जनी, काहे ना नीक रहे? अच्छा जीजी बतावा, हमार ज्यादा नीक बा कि ललका जीजी के? हमका तो एक्कौ नाय नीक लागत बा, काहे लायक नाय लागत बा। हाँ? अरे, ई का कहती है जीजी? और का, सही तो कहत है, काहे में बाई लहंगा फहंगा? एसे बढ़िया लहंगा तो हम खरीदब तब देखियो। देखती है ललका जीजी, एतना महंग का एतना बढ़िया बढ़िया लहंगा खरीदेन अपने सब, और बड़की जीजी कहती है नीक ही नाई। अरे जनती नाय रे दखिनाही, मोटका अपना नाय खरीद पाई ना, वही का मारा कहती है नाय नीक बाय। अपने सब लहंगवा खरीद लिहन ना, यही से मोटका जारी गई जारी। तब और काव कहाँ? सही कहती है ललका जिज्जी। अच्छा चला बहिनी, जवन करे आए रहन तवन कई दिहन अपने सब, अब चला चली अपने घरे। अच्छा तो जिज्जी अब हमरे सब चलत हई। आय बैठा तू ना आय बहिनी, कवन आफत परी बा? खाना वाना बनाई, खाए वाए लिया तब वही लागे जायु। अरे ललका जिज्जी चला हियां से अब। जलन के मारा बड़की जिज्जी के सोझे बोलिए नाय निखरत बियाय। गई, चली गई भतार काटिन। लहंगा देखावे आई रही, लहंगा। अरे बहिनी जानती हयू, लहंगा देखावे ना आई रही, हमका जरावे आई रही, दोनों जनी जरावे। हाँ? कि सड़िया खरीदे है तो चला मोटका जिज्जी के देखाए के जराए आई। रहा भतार काटियो, तोहरे दोनों जनी से बढ़िया लहंगा ना खरीदवाएन अपने बनवारी से, तो हमारा नाम मोटका नाय। अब्बे हमरे झिनकू का बप्पा अइहैं आज कामे पर से बहिनी, त हमहू कहि दियब कि हमरी ताई लहंगा लाए दिया। अब की करवा चौथी में हम उहे लहंगा पहिर के पूजा करब। चली बहिनी, नीक नीक खाना वाना बनाए दी अपने बनवारी के ताई, जौने खाते भर ना खुश होइ जाए, तब वही लागे लहंगवा लावे के फरमाइश करी। अब बहिनी, जब उ लहंगा पहिर के हम चलब, त हमरे बनवारी यह गौनई गइहैं। गोरी तोरी चुनरी बा झलकौआ, अरे गोरी तोरी चुनरी बा झलकौआ, जान मारे लहंगा ये लखनऊआ। हाँ, गोरी तोरी चुनरी बा झलकौआ, जान मारे लहंगा ये लखनऊआ। अरे भइया, हमरे ई नाय समझ में आवत बा, आज मोटकी हमार बिना कहे एतना आइटम कैसे बनाइ डाइस? और बनाइस तो बनाइस कहाँ से बनाइस? एकरे लगे पैसवा कहाँ से आवा एतना आइटम बनावे ताई? सर सामान कहाँ से खरीदिस? और सबसे बड़ी बात, रोज तो मोटकी चुरैली से बनी रहती रही एकदम झोंखरी। कामे पर से आवत रहन भइया, एकदम देह हमार झुराए जात रही एका देखी के। मुला आज तो हमार मोटकी जैसे गौने का दुलहिन सजी बाई दादा। राम दे भइया, खबवा से ज्यादा तो आज मोटकी नीकी लागत बाय। लेकिन भइया, हुवइ ना हुवइ, कौनो गर्ज जरूर बा इनके मोटकऊ के। तब्बे ये एतना इंतजाम करे हईं। बिना गर्ज के त ई मोटकी एक ठो सरही आलू ना उबाल के खवावत भइया, तो एतना आइटम कैसे बनाई दे? कौनो न कौनो मतलब जरूर होए मोटकऊ के, तब एतनी सारी व्यवस्था करे हईं। अरे बहिनी, अरे मोरी बहिनी, जवन मेहरारू एक जून में एक्के सालन बनावती रही, दाल बनावे बहिनी त कहे हम सब्जी ना बनाउब, और सब्जी बनावे त कहे हम दाल ही ना बनाउब। रोज बहिनी एक जून में एक्के सालन खाए के मिलत रहा, कि तब साग मिले, कि तब सब्जी मिले, कि तब दलिये मिले। तीन आइटम इकट्ठा नाहीं मिलत रहा कहियो। अब आज का बात होइ गए बहिनी, आज तो पाँच पाँच मेर के सब्जी बनी बाय। ई का माजरा बाय, हमरे नाय कुछ समझ में आवत बा। ई मोटकी सज बज के तैयार बा, कहूँ नैहरे वैहरे त नाय जवैया बाय। हम कहत है बहिनी, कुछ न कुछ बात जरूर बा। चला, उ तो अब्बे पता ही चले। अरे खा अम्मा खा, काहे के बैठी है? चेक कइके देखा, देखा सब्जिया बढ़िया बनी बा कि नाय। अरे काहे ना नीकी रहे, देखइन में तनी नीकी लागत बा त खाम काहे ना नीकी रहे। अरे झिनकू के बापा, खाते नाय, काहे के बैठा है? अरे खायन त मोटका केतना खाई। का रे मोटकी, ई बताओ, आज कैसे तैं अपने मन से एतना आइटम बनाई डराए? अरे अम्मा, आज हमार मन कहत रहा, हम कहन लावा आज नीक नीक आइटम बनाई के खवाए दी अपने बूढ़ा का। त का रे मोटकी, कौने खुशी में एतना आइटम बनाए है आज? हमरे तो कुछ समझइन में ना आवत बा। अरे झिनकू का बापा, जब तोहार ठेकेदरिया के नौकरिया लागी है, तब कहाँ कौनो खुशी मनाए पाए रहे? तो वही के मारा कहन लावा आज नीक नीक आइटम बनाए के और तोहार नौकरिया लागे खुशी मनाए ली। देखा तहा भइया, फिर बतिया घुमाए दिहिस मोटकी। भइया, जबले ई मोटकी बताए नाई दिए सही सही, तबले हमरे दिमाग में टेंशन नाई बाई दादा। काहे से भइया, ई मोटकी अचानक जवन जवन डिमांड कइ दियत है कि हमार तो हवा निखर जात है भइया, हवा। झिनकुआ का मम्मी, आज तक खाना हमरे मन के बनाए है। खाना खाए के एकदम आज मन प्रसन्न होइगा। मांग मोटकी, आज मांग, आज दिल खोल के मांग, जवन तैं कहबी तोरी ताईं आज हम खरीद दियब। फुरे हो झिनकू के बप्पा, फुरे खरीद देबा? हाँ, फुरे खरीद दियब, तैं मांग के त दिया। पक्का खरीद देबा? हाँ, हाँ, मोटकी, पक्का खरीद। आजे खरीदे मुला यही लागे। हाँ, हाँ, मोटकी, हम खाना खाए लिहे है, चल यही लागे खरीद दियब। बताओ, का लेबी तैं? बिस्कुट लेबी, नमकीन लेबी, सोन पापड़ी लेबी कि कुरकुरे लेबी? बताओ, का लेबी? का कहे? बिस्कुट, नमकीन और सोन पापड़ी खाए ताईं हम एतना मेहनत से एतना आइटम बनाए है? मोटकऊ, दिना भर यह कुली तो तू खा करत हू, यही के मारे तो हम कहत हई। कहत हई झिनकू के बप्पा, हमार जीव ना जा रहा है, का बताइ दियत हई, हाँ। अच्छा गुस्सा ना मोटकी, बताओ, तहीं बताओ का लेबी? ये झिनकू का बप्पा, झिनकू का बप्पा। हाँ, हाँ, बतावा मोटकऊ, सुनत है। ये झिनकू का बप्पा, हम 5000 वाला लहंगा लियब, अबकी करवा चौथ पे पहिरे के ताईं। अब का होइगा? माई पूत मुँहा काहे के बाइली है? मोटकऊ, 500 रुपया जेबी में हइये नाहीं, और चली तोहरी ताईं 5000 का लहंगा खरीदी दी। हुए और चाहे ना हुए, वसे हमसे ना मतलब बा जाने। हमें लहंगा चाही तो चाही। अरे मोटकऊ, अबहीं करवा चौथ बहुत दिन बाय, बाद में खरीद दियब। कहाँ कई रोज बची बा करवा चौथी? हो देखा, ललकी दखिनाही खरीद लिहिन, ब्लाउज उलाउज सियावे देहे हैं। हम कुछ ना जानित, हमें तो चाही तो चाही, आजे चाही, और वह 5000 वाला लहंगा लियब। मोटका, 5000 वाला लहंगा पहिरी। वह गौने महका साड़ी जवन धरे है, उहे पहिर लिहू मोटका। सबसे ज्यादा शुभ उहे हुअत है, उहे पहिरे के चाही करवा चौथी पर। हे बूढ़ा, तू ना बोलतू तब्बे ठीक रहा। तू तो चाहबे करत हू, हाँ, तू तो चाहबे करत हू कि हम कब्बो हमरी ताईं कुछो ना खरीदे। कुल पैसा बचाए बचाए धरे रहा तू बटुअर बटुअर। मोटकऊ, अबहीं हमरे पैसा बाय नाय, और लहंगा फहंगा हम खरीद पाउब ना, चाहे तू खुश रहा चाहे नाराज। तो हमरा बतिया सुन लिया कान खोल के, जबले हमरी ताईं लहंगा न लइके आउबा, तबले हम न बर्तन मांजब, न पोछा लगाउब, और न हम खनवे बनाउब। लहंगा हमार आइ जाए, तब्बे हम चूल्ही में आगि डारब। हाँ, आज बनाई दिहे है 56 भोग, आज खाई लिया दोनों जन। बिहान से बैठ बैठ घंटी बजाया। एक ठो लहंगा काव लावे कह दिहन, इनका पैसा ही बरी गवा।